मछली मारे, कब से मतलब परेशान है, तो छिनार माछी काट लेती है। कहो। हाँ। आज नहीं गया का मारे? आज मेरे को बरत। बरत आज जाग तो ले। सारे भाग गए हैं सर, बरत माने भूखा है सारे। मछरी खा सारे, मछरी खाता दिमाग को हो गया बस सारे। आगरा के हो भौजी, आगरा के चोलिया मशहूर, ले अइबै हम जरूर हो ना। भौजी आगरा के चोलिया मशहूर, ले अइबै हम। ए सनी, आराम आराम गावा, नहीं सब मछरी भड़क गई हैं। पागल हा का, गायब तो हो रावत में। चुप रहता यार, चूतिया या का यार? पागल हा का? चूतिया यार, अब गायब हो जा जिन। गायब आवत ही। अब चुप रहा यार। बड़ी मछरी मारी हूँ। जरता कढ़ाई तेल डाला रजऊ, आवा मछरी बनावा तानी खाला रजऊ। अरे अच्छा, देखे मुर्ग चरवे खाई जा जी मछरी नहीं, का करिए? चुप्पे से लगावा, सब पकड़ी हैं। फिर लगाई। हाँ, फिर लगावा, चुप्पे से। बोला जिन अब कुछ। अपने नदीवा में मारब बड़ी बड़ी मछरी, जाबा बेचब रानीगंज बजरिया मा ना। हाँ? के हो? का बा यार? के है ये? के है? सबेरे से बैठा है गुजरी, होनी बोहनी नहीं होते, के है ये? हम अपने घाटे मारे आए हमसे यार। तो है कौन घाटा? ये हम जियाई मछरी। नदियों के मछरी जियावत यार। भाग लेंगे से, हट जा। क्या था यार? मारबाओ करा वहीं हम। ए, दू जने आई बरे का? आउ का? ए, ढेर हट जा। नहीं। देखा था सब ठेला उला बैठे। ना बताए तही तो। चल ये भाग, भाग चल ये से। बताया ना ढेर बताया इसको हम। मतलब दू जने का रुका, मारेंगे तो बिको जने रुका। कैसे ना मार? परेशान हो जाते हैं, छिनार माछी काट लेती है गुजरी। चला, आया जी ने मारे। लगा भी। भैया बहुत बड़ा सौर मारे। पड़वार का फंस जाएंगे बे। सौरवन जो ना है बड़ा बड़ा। हाँ, चला बैठा। कल 20-25 किलो रोहू मारे। बैठ जा चुप से। मारा मछली तो बस मारा बड़ा जो ना है, है ना? रुका तब। न मारम, न मारा देब छिनार सार इनका। आवा। मारा, मारा। न मारा, देख मारा। न मारा। आवा साले। ना मारिस, ना मारिस, रहा सारे मिलबू ना तो बहुत मार कट के, कट के। चल बे। भाग सारे, भाग। बाद में मिलबे तू। भाग सारे। बाद में मिलबे। भाग। मिल ले तू। भाग सारे। अब सुनसान होइया भाई, बड़का रोहू मारब सारे कहीं। आराम से शांति बाटे। मारा मछरिया बड़की बड़की ना। मेहरारू आज कहे बाटे मछरी मार के आज को पेलउबा है, मार के लग जाए। कसो बच्चा लागत क्या है? हाँ, लागत है, चिल्ला जिन ना, अम्मी आज ही बहुत मार के आए। लगावा, लगावा। अच्छा, अच्छा। का खात है घंटा? हमरे के बताओ, भैया बताओ। सारी, सारी लागत है। रुका, रुका, बुलाइता हूँ। अरे यार, बुलावा तो कुछ अम्मा जी, ये बहुत मार के बताया एक दांत। अरे यार, एकदम शांत से बैठा रहा। बड़की, बड़की ना, बड़की, बड़की ना। अब देखा, अब खूब मारने हैं ना, कहीं है। तुम्हारा सेंट मार के लाई मारता हुआ बाबा। हम सेंट उधर दे दे भैया, हम लगा ली। ना है, तू आगे रोज मेरे ब्याह दे देता हूँ, का? फसाई है, खिजाओ। ए, छोटका बड़को, छोटका बड़को, आजा, आजा। अरे, बहुत बड़ी मारी है। टटाई के आ रहे ने, चप्पल पेल रहे था। रुका रहा, सबर कर, अबे चप्पले पहले, कि देखा, बड़ी जैसी बड़ी मछली है। देखा चलो, तेरा। अपन पेलत ही भैया, हाँ, बढ़िया बा। तू कर दे, एकदम चुप, चुप कर दिया, हाँ? ये भैया, ये, ये। अरे, पिनक की साला फंसा ले। अरे का यार। पेलता हो? ऐसे पेल बे, साया फंसावता चप्पल। हमार देखे तहरी इतना होइया बा। एमा यार, कहाँ, कहाँ साया ब्लाउज आवे लाग, नदीवा में। हमरे के हम भैया तहरी खूब फंसत बा। फंसावा यार। चिल्ला जी यार, कहते हमरे अम्मा आ जाएंगे, मर गए। ठीक है यार, मार। मार, मार। देखिए यार, पेल ना खिया हमारे। No, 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 no. मार, मार। कौन है भोसड़ा वाला? का ढेला मारता है। तो का मारा ना, लेड़ी भरे का एक लात मारा, मुँहे भर मार। भैया, इनके समझा ला, ढेला मारता है। का हो, ई काहे मारता है? तू अपन काम करा, समझाओ, समझाओ जी हमको। हम अपन सब काम कर दी, मार, मार चुक, मार। ये चुलवा यार चुक गया। या अब हमर गंज। अरे यार, इनके खातिर समझा लिया। यार, अब की बताए, तुको मारा बताए रहे। तू ढेर जिन बोला, अपन काम करा, हम चाहे जहाँ मारे, तोसे का मतलब है? तो आ, मुड़ जाके मार सकत है। हम ना, हम जहाँ मर्जी के हुआँ मारबे, तू अपन काम करा। बड़ा देख के आया। अरे, अरे भैया, मैं खींच दे, बहुत मोटवा फंस गया है। ए, छोड़ दी लगा। यार, रोका। तू यार ढेर दिमाग ना खराब कर, बता एक बार। तू चुप रहा, ढेर जिन बोला, अपन काम करा। हम आज जहाँ मर्जी के हुआँ ढेला मारबे, तोसे का मतलब है? अब भाई तो को मारा दे पीटी ढेला। कैसे ना, वो दिन हमका मारे दे मछरी, ऐसे तू कूद गया पानी। तू हमका मारे दे रहा? हाँ, तू अपन काम कर, तू मछरी मारा। अब यार हम, चला हम दे दे, सहरिया बना ले यार। Oh no! अरे यार। ये रिक्की तो। का बा? का बा? नहीं, का बा? नहीं, का बा? का बा? का ठेल कहाँ है? ढेर जिन बोला, वो दिन तू हमका ऐसे ठेले रहे नहीं। तू हमका वो दिन मारे नहीं दे रहा? हाँ, तू तो पानी में कूद के हमका मार दे मछरी। हाँ, तू हमका नहीं मारे दे। हाँ, याद करा, पहले अपन याद करा। याद आता है? का याद कर रहे हैं? पहले तू कूदे हमें पानी में, हम मारत रहे तो। पानी ढेर के बोले बा। ढेर तू जिन बोला। मार डाला हम ही। ढेर के ना है। जा। भैया, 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 ए, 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 रुका रहा यार, का भा, का भा? ए, भैया, ए, का भा यार, का भा? यार, ये समझा लिया। का भा, का भा? पहले बताओ मछली यार। मारना यार ना। को समझाओ जी, को समझाओ जी। हट, अगर ना। ना, ये लड़िए हमसे। ज्यादा बोल गया। No, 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 no. ए भैया, ए भैया, हियाँ बा, हियाँ बा। ए भैया, हियाँ बा। आप बात मान ले ना, हम ही दौड़ मारी डाली। अब भैया, ठीक है, अब। नहीं। ठीक है, बे। अब बे। का बा बतावा? तू कैसे छोड़ावे वाला? अरे यार। क्या हुआ था? क्या हुआ था? कुछ छोड़ दिया? ए, रुका। रुका। रुका रहा। का बा? ठेल खींच ला यार, हम नवा नवा कपड़ा पहन के आ रहे हैं। का बा? अरे यार। बात सुनो पहले। बात सुनियो ले। बाहर आओ पहले, बाहर आओ। हाँ, बाहर चला। बाहर आओ। नवा नवा कपड़ा पहन के आ रहे यार, सब खोज है। तो नवा नवा तोसी पुरान पहिरे ही हम। आज छोड़ावत नहीं यहाँ। अरे यार, पहले बताओ, बतिया का बा? यार भैया, मछरी मारते हैं, पीछे का आधा मारता है। अरे यार, का आधा मारता है? ओने रहू नहीं, जब तू हम मारते रहे मछरी, ता कूद गए बिचवा में। हाँ यार। सुधाई नहीं। हाँ। ये अपन नहीं देखत है। हाँ। यार, हमका नहीं मारे दे रहे तो हम इनका बिगड़े ही ना। हाँ, यो बात सही है तोरू। तो? तो? अब भाई हम मारे मार पटी पटा होई गए, इन झगड़ा करे लागे ने। झगड़ा एक बार रोके, पांच बार, पांच बार मारे हैं ढेरा। चला यार, सबके घाट आटे, समझौता कैले आपस में, चला सब जने मारा जाए, चला चलिए। इनके तुम चापिन डाई तो ना बोल रोके। अब भाई इनका मारबो कर, जगह पे उल्टा सीधा बोलता है, इनका मारो भाई। No, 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 no. नमस्कार भाई साहब। नमस्कार। राज स्टूडियो कॉमेडी शो में आपका स्वागत है। आप हमारे चैनल को सब्सक्राइब करिए और बेल आइकन को ना दबाना भूलिए। अब ये का नहीं बतावा था जो मछरिया मार के आई बुढ़उल करता है, मर गई ये सारे का आप जने ना बताऊ। हाँ भैया रे, आप लोग ऐसे झगड़ा मत करिएगा। झगड़ा करे आए, झगड़ा होबे का नदिया ला आया, लेकिन ई नदिया में बुढ़उल ना करे, नहीं हाँ मर जावे भैया। का जने, बता दें इनका। ये वीडियो केवल मनोरंजन के लिए है, इसको आप सीरियस न लें, ना ही कोई बच्चा के इस तरह का वीडियो बनाने का कोशिश करे, इसमें भी जान भी जा सकती है नदी में। धन्यवाद। धन्यवाद।